अरे इधर देखिए, स्माइल प्लीज, थोड़ा हंसिए। अरे किधर किधर देखी, अब बारात अबहिन चली जाए तो फिर अबहिन पैदल जाए पड़े। आ तू सारे का ई आँखी के लगे लगाए कैमरी फोटो खींचत है, आ खींच जल्दी, आ नहीं तो बारात सारे अगर चली गए तो जाने रहे। अरे भैया थोड़ा स्माइल करिए, स्माइल करिए। अरे हाँ भैया, हाँ, हाँ, देखा ई पोज तगड़ा है। सीधा खड़ा हुई, पोज तगड़ा है कि ना? हाँ। अरे भैया सब लोग स्माइल करो, स्माइल प्लीज। ओ काका जी, स्माइल प्लीज। देखा भैया, अब पोज तगड़ी है कि ना? खींचा, खींचा सारे के, खड़ा ही। काका, स्माइल करा तनी के, हंसा तो। अरे भाई थोड़ा स्माइल करो, मुस्कुराओ। स्माइल? का बा स्माइल? अरे स्माइल का मतलब थोड़ा सा हंसिए, मुस्कुराइए। का कहत है सारे मुस्कुराई? सारे केका देख के मुस्कुराई? न सारे तोहार सढ़ुआइन है हियाँ, सारे तोहार शकल देख के मुस्कुराई? ऐसे खींचत हो खींच, नहीं तो सारे लात मार के बहिया देब सारे, ठीक है कि नहीं? अरे भैया मुस्कुराओगे कि नहीं तो फोटो अच्छी नहीं आएगी, बाद में मत कहना कि फोटो अच्छी नहीं आई। सारे तोसी का मतलब अच्छी आवे खराब आवे, हमारे खराब आए कि तहार आए, हैं? सारे तहार जौन काम आओ ओका करबे कि जौन कहते वतना कर, हमका ज्यादा कानून ना बताओ, ठीक है कि नहीं? हमका कहत है ससुर मुस्कुरा, केका देख के मुस्कुराई? तोहका कि एका सारे के सुखवा के मुँह देख के मुस्कुराई? बारात के देर होती है, बारात निकले वाली है, इनका हम देख के मुस्कुराई। अरे कैमरा वाले भैया, देखा हमार पोज ठीक है, ठीक है कि नहीं? तोरी सुखा की, सारे ठीक से खड़ा हो जा, नहीं तो मारा सारे करिहावा तोहार टूट गए। पोज देखावत है ससुर, बारात के देर होती है, गाड़ी में बैठे के जगह नहीं है, पोज हियाँ देखावत है। ठीक से खड़ा हो, मारा सारे बहन करिहावा तोहार टूटेंगे ससुर का। अरे यार भैया यार, खिंचावे दे यार, फ्री में कैमरामैन मिला है, खिंचा लीहिन फोटो फ्री के। अरे सारे आपन मुँह देखे यहाँ सारे शीशा में, जा सारे पहले मुँह धो के आओ। तहार फोटो सारे खींचते मान रील खराब हो गए, लेंस खराब हो गए। जा भाग पहले मुँह धो के आओ। अब मुँह देखे यार, लील का मुँह है ससुर का, अब फोटो खिंचावत है। अरे कैमरा वाले भैया, हमरो सबके फोटो ये खींच दे, हमहू से खड़ी है, हमरो सबके खींच दे। का रे सुखवा, कौन आई बोलत है? क्या फोटो बिना दुबरान है? हैं? क्या फोटो बिना दुबरान है? बारात के देर होती है, फोटो खिंचावत यहाँ। क्या बतावत यहाँ? कैमरामैन नहीं खाली है, अबे हमार सबके खींचत है। जा चली जा हियाँ से, जा भागा। हे कैमरामैन, हमार सबके खींचा, बता देते तोका। अरे हम हैं जी, हम तुम्हारे साथ एक फोटो खिंचवाने आए थे। हमने सोचा चले, अपने बनवारी जी के साथ फोटो खिंचा लेते। अरे हम हैं, खिंचाए कि नहीं? खिंचा दो एक फोटो। अरे आवा यार, हम तो तोहका देखबे नहीं भए यार। यही है सार, घोड़वा सार, घोड़े अस मुँह ले सार, यही है सुखवा रोकिस। यह सार बोलिस कि फोटो न खींचे। मारब सारे एक लात तेरी सुखा की। जा आगे खड़ा हो। आवा, आवा, अरे तोहरे साथे एक ही नहीं 10 फोटो खिंचाऊ की। हाँ, आवा। ए कैमरामैन। अरे वाह भैया वाह, छक्का मार देहा। तई के हथवा हटाए रहा, नहीं ते काकी देख लीहैं, हथवा तोहार तोड़ दीहैं, जाने, तई के दूरी हो खिंचावा, नहीं तो फोटो वायरल हो जाए पूरे गांव में, जाने, तई के दूरी से। तोरी सुखवा की अबहिन सारे इहे जूता उतार के मारे जूतन के सारे तहार हम बारात हियाँ ये बहिन विदा कइ देब। कि तो सारे चुप मार के खड़ा रहे। एक तो फोटो खिंचावे में अबहिन की तई के मजा आया है, तो ई सार नौटंकी पेलत है। चुप मार के सारे खड़ा हो जा। जा देख काकी आवत हैं ना, भाग सारे। अरे भैया थोड़ा स्माइल प्लीज, मैडम जी थोड़ा सा स्माइल और करो तो। ए सार, जब से कैमरी मैन आया है, सार स्माइल कई कई के हमारे है एकदम दिमाग चाट लीन है। ये का सारे के स्माइल से बहुत चिंता है। अन्ना करब सारे, खींच ऐसे फोटो खींच, नहीं तो अब की जूता उतरे तो सारे तहाय कैमरी कैमरा बचे ना। बता देत ही। अरे बनवारी जी, थोड़ा सा स्माइल कर लीजिए, फोटो अच्छी आएगी। अरे कितना स्माइल करी हम, अरे हमारे मुँह नहीं ऐसे है, हम ऐसे खिंचाऊ, खिंचाऊ तो मन हो खिंचावा, नहीं तो जा तू जा, बतावत यहाँ स्माइल करी हम। ये खिंची, खिंची, खिंची। सारी मुँह में फोटो खींचत है। का रे कैमरामैन, चूतिया बनवत है का हमका सबका? यतनी देर से सारे खड़ा कराए के, हैं? मुँहे सारे खचिक खचिक करत है। हम मुँहे से फोटो खींची जात है, हैं? अरे आप चिंता मत करिए, आपकी फोटो खींची जा रही है, चिंता मत करिए। अरे काका हो, वह देखा काकी आवत यहाँ, जल्दी भागा, वह काकी आई गई, छोड़ा इनका। ए, हटा यार, जा तू दूरी खड़ी हुआ, नहीं तो बहन हमका फर्जी चुलबुलवा के माई चार गारी सुनावे लगे। जा के दूरी खड़ी हुआ, जा भागा हुआ, जा देखा सब बारात निकलत गया है, यहाँ के फोटो खिंचावत यहाँ, जा भागा। भैया हरे चला बस में बैठा जा, बस में बैठा जा, बारात लेट होत गया है, चला जा बस में बैठा जल्दी। अरे राम दयाल, तू चिंता जिन करा, हम आवाह गाड़ी सीट रोका ली नहीं, एक गाड़ी रोका ली नहीं। चला जा, तू ते बैठावा अपने दुल्हा का। जाने, वह देखा हमारे आगे खड़ी यह गाड़ी धन्नो। वही पे हम सुखवा और छेदी काका सब जने चलत ही वही से। ठीक है, बसे उसे हम न जाब, ठीक है? वाह, गाड़ी रोकाए ही। अरे भैया, तू सही बसे में चला, उ वीआईपी आदमी बिना गाड़ी है। तू सही चला उठा से, बसे से चला। तोहका हम कम वीआईपी देखात ही? एतना नाम है हमारे पूरा उत्तर प्रदेश में, सब हमका जन बच्चा जाने वाले यहाँ। तू कहत हम वीआईपी नाहीं? सुखवा, बताओ इनका, हमका कै जने जानत हैं? अरे भैया, इनका छोड़ा, हमका कितना जने जाने वाले हैं, ई बतावा। हैं? तू कहत है बसे में, हम काका बसे में बराते न जाब। जाब तो वही गाड़ी में बैठ के जाब, नहीं तो बराते हम सही न जाब। ठीक है, लौट जात ही अपने घरे। तो सारे काहे नेवता दे कि हमका सबका बुलाया है, परेशान करया है। अरे भाई, तू सही ऐसे जिन रिसिया यार। चला, चला जाए। चला, अब बसे में चली जाए, हमहू बसे में चलत ही, जाने। एतनी तगड़ी बेइज्जती हमार, हम बसे में जाब? चल सुखवा घरे चली। चल चली जाए घरे, काकी के बुलाओ। घरे बढ़िया बनवा एकदम, सारे के रोटी, सब्जी। चल घरे खावा जाए। कतई न जाब बरात, सारे तोहरे हम दुआरे आउब ना, आउब ना सारे तोहरे दुआरे हम, कहवाओ जिन, नहीं तो बहन, तहार सारे बरात आज हम यही विदा कइ देब।